राका भाई से थोड़ा डाउन में बोला। राका भाई मार मोर देइहैं तुरंत, इनका समझा दिए तो कह दे, काम करावा और लाग गए चेलक हमरे, समझा? हमरे कितना लाग दिखावा, चली दवाई कराई दी। अच्छा, दवाई दवाई करा दे, मनई मर गया, दवाई करा दी बा। जाए, जाए, जाए। लेकिन ये साला कर क्या रहा है? खेते मेड़े, खेते मेड़े, बहन काय पहुँचे अपने खड़ंजा पे। मजा नहीं देखा आ रहा है। तो देखातउ नाहीं है कतौ। चला, देखा जाए, मिल जाए, ठीक है बा। मिल जाते तो कुछ खर्चा वर्चा दे दे, गाड़ी का आज नहीं लेके आए कि ना लेके आए। लेकिन ये साला कर क्या रहा है? चला देखी तो आज मिल जाए। मार दे एक बाटे। ये मिला है प्रधान, मिला है, रोको गाड़ी। हाँ, या बाटन प्रधान से मिला तो। हाँ बाबा। तो तू गाँव प्रधान है? हाँ। रास्ता तो साफ करावत है, खाली जो ना ये अंग्रेजी बतावत है। रास्ता तो बस और तू ऐसे काम करबा यार, हमरे यहाँ देखा अब्बे गोड़े में लाग रहा है। अबे कमो साफ कराए तो खेतो। अरे यार, अब्बे वहीं गिरे से बच गए रहे हमरे से, वैसे काम करबा तू? कहाँ गिरे से बच गए? वहीं अबे वह जहाँ पूरा झलिया रही यार। वाह, क्या अरे तो बताए हो। अबे तोहरे लगे हमरे से आवत रहे। तोहरे लगे। ऐसे काम करबा तू? नाहीं तो काम होइ जाए ना। जानते हैं? हाँ। पकड़ा घुंघवा चाप दे, मर गया भाई, प्रधान जी, हमारे पसंद नहीं समझे? हाँ। कायदे से काम करावा। अरे तो भाई कमो कराए रहे। ए, राका भाई से थोड़ा डाउन में बोला। राका भाई मार मोर देइहैं तुरंत। समझा दिए तो कायदे से काम करावा और लाग गए चेलक हमरे। समझा? हमरे कितना लाग दिखावा, चली दवाई कराई दी। अच्छा, दवाई दवाई करा दे, मनई मर गया, दवाई करा दी बा। जाए, जाए, जाए। अरे तो प्रधान है तो इतना ना कर सकी, दवाई ना करा सकी। प्रधान यहाँ प्रधान करता तो रोड साफ ना करवा सका तू। पहले तो पूरा कॉलोनी खा गया, पूरा मनई पब्लिक के चकरोटे पहले, बंधन पहले, चारों ओर फैलता, पता पाए हम गाँव देश वाले कुल बतावत है। रोडो चल तू ही साफ करा, हम पैसे देते हैं ना। तू इनका हल्के में लेता का, ये जो ये साफ करावे? चला ठीक बा, हम तोका फेंक हल्के हम का करे ले, तू सब 60-70 किलो खुदे है, कहाँ हम तोका फेंक हल्के में? राका भाई तोका हल्के में लेता है, देखता मजाक करत बा। इनका कुछ समझावा। ठोक दे। नहीं, ठोका जिन जायदा, अपने गांव के प्रधान हैं, मार देबा तो फिर माला और मूड हमार बहुत खराब, तोहरे लाग गबो ना, जान ले हकीकत, मूड खराब, इनका ठोक दे। नाही, जायदा, इनका कह दे तुरंत काम करावे, तुरंत अपने हथियार से चलते हैं। जानता, हथियार छोड़ दिए, चलावे ना भूले। तो चलाए ला ना। का कहा था, का करे का था? प्रधान है, ठीक है, प्रधान। हाँ, हमरे से एक जानता है। प्रधान, हाँ, तो प्रधान। जाए दे, जाए दे, थोड़ा, थोड़ा। अब तू अब बोला जिन। नहीं, जाए दे, जाए दे, इनका प्रधान इनका छोड़ा लेब हम। आराम से समझावा इनका। एक फोन घुमाओ ना, सब लद के चला जावा सारी गुंडई। हाँ? यार देख भैया, तू हमरे से हल्के में लेता है, चाहे ले रतिया रतिया तोरे से गायब करवा दे, पता नहीं चले। वैसे जानता है कई किलो हाथ गया, 60-70 किलो तो है। तो पता नहीं करे गाड़ी में डाल दी का, अब तू हरकत है, बस बता देते। हल्के में लेता है हमरे से, का बताए यार? तू बोलता ना, तो पाउच ना देखा था। और हमरे से जानते हैं कितना जने के मार मार के हमरे से चलाया है, क्यों जानी ना पाए। पूरा 12 गाँव के हमरे से पुलिस ढूंढत है, मालूम बात होगा। हाँ, तो अब की हमरे पीछे पड़ा है ना, हम लदवाए जब चला जात देखा, जाबा। तोका प्यार से समझावत ही, जाए के ओका साफ करवाए दे, ठीक? गाँव के प्रधान है, पैसा देते, चल तू ही से करे। हमरे सबे, तोका भाई हम का बताई, हमरे से हल्के में लेता है, तो खुदे समझते ही नहीं है। 60-70 किलो है, हल्के में का लेते? निकाल पिस्टल, दाग दे भाई तुरंत, निकाल भाई। दाग दे? दाग दे, दाग दे, तुरंत इनका दाग दे। बहुत ज्यादा बोलत है प्रधान। प्रधान, तू ज्यादा बोलत है। का लीन है, का हेरत है? हल्के में लेता बोलाई, फोन करी। बंद किए तो भुलवाई गया। यार, तू यार राका भाई, ऐसे बेइज्जती करवाऊगा, अगर ऐसे पता चला कहीं बड़ी टीम में मिली तो हमें का होए? एक काम करा, खाली बगल हो गया, बात समझ गया सारे के का। ठीक का है। दो चार हाथ का जड़ भी। नहीं, नहीं, हम समझा देते हैं। अरे तो फोन घुमावत है ना। देखा प्रधान, तू समझदार आदमी मजा नहीं आ रहा। मान ला हम इतना चाहत है, फोन हमरे सबे जात ही और तू फोन कई के अपन उनका से बतावा, समझावा, उनका से साफ हो करवावे जल्दी से। कॉलर पकड़े, ठीक है? अरे कौनो बात नहीं, कॉलर पकड़े ना। अरे यार, अपने से सब पाँच आदमी समझा। अरे हम समझत ही। अब उतना हो जात रहा था यार। चला ठीक, वो तोहार बात है, छोड़ देते हैं। हाँ। ना फोन लगा के बोलाए तो ना। अरे, लात खाए जाए दे, चला जाते हैं। छोड़ा, जानते हैं ना, अब साफ उफ करवाई दिए, हमरे से चलते ही, ठीक चला, ठीक है, साफ करवाई दिए। चल भाई, चल, निकल। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। प्लीज। का यार राघव भाई, तू ऐसे भुला जावा बंदूक? अरे, हम देखत है इतना बहकाए के निकल लेते ही, नाहीं तो जानते हैं वो अब पुलिस उलिस फोन कर देते तो अपने से चला जाए टंग के। कुछ होत ना, चला जाए थे। तो चला, आज तो बच गए बाल बाल। अब गाड़ी के तेल चुक गए। ओकरे बाद अब फोन लगाई, कह दी आए गुंडा घेर लीन रहे। हेलो, आए के का साफ ओफ कइ दे हो, ना जानता है, गुंडा घेरे रहन, आज मार ओर देतेन, जान लाफे हैं, बच गए बाल बाल। आवत हा? लेकिन ये साला कर क्या रहे हैं? हाँ, आज साफ करा। कब आउबा? ठीक बा, आवा। कितनी देर लागे? ठीक बा, आवा। ठीक बा, आवा। आज जाते हैं तो कमवा कराए दे। का प्रधान, केस बड़बड़ात है, का करे बुलाए रहे? अरे ये कमवा करे के रहा, थोड़ करता ना। का करे के रहा? ये मट्टी भसकावे के रहा, आज हमें गुंडा मिल गए रहे। हाँ। रोवाए लेहन। अच्छा। 100 रुपये लेबा साफ कराई? ज्यादा नहीं, 500 दे दिया। चला ठीक बा, साफ कर दे, दे दे। कहाँ से कहाँ तक करेगी? या हियाँ से लेके हियाँ तक साफ कर दे। बस, बस, चला ठीक बा, हो जाए। कितनी देर लागे? ज्यादा नहीं, संझा हो जाए। चला ठीक बा, कर दे। ठीक बा। यार, ये रिस्क साफ करे के बाटे, कैसे? अरे ये सरवा, नकोरवा अस गए प्रधान नकोरी है, कुल तबाही लड़कियन भगता ही रहे, इतना मिले। रोज कामे ना आवत रहे, कुल मिली हम तबाही कहीं इतना सारा हमका बोला जाए ना, रोज 10-10 मिले बोला काम करावत रहे नकोरी। यह रिस्क साफ करे के बा, अल्लाह से हमारे बुजुर्ग करिया के। यार, पहले रुके, कैसे ऊपर चढ़ी। हाँ, नपोरे असल प्रधान कराऊ, इतना रुपये कमाना, पाँच छह बंदा फोटो रोज खिंचा खिंचा। अब एक बुजुर्ग साफ रुको, आज इनका रियल। लेकिन ये साला कर क्या रहे हैं आप? होई भाई, चलिए अपन झाड़ ले, कम से कम 1 घंटा काम।